नमस्कार दोस्तों, मैं हूँ शरद अल्फाजी और आए, वीडियो को लाइक करके, शेयर करके, इस पे कमेंट करके बताओ कि इस वीडियो का कौन सा पार्ट तुम्हें सबसे ज़्यादा अच्छा लगा। और चैनल को सब्सक्राइब करना मत भूलना, बेल आइकन दबा के अपडेट के लिए तैयार रहो, ताकि अगला वीडियो सबसे पहले तुम्हें ही मिले, समझे? सनी देओल साहब ने जो बताया है ना, वही आपको करना है। आइए, वीडियो का आनंद लेते हैं। अरे अल्फाजी भैया, राम राम। अरे नमस्कार भैया, नमस्कार। और बताइए मंगतवा भैया, क्या हाल है? नीक नहीं है भैया। क्यों, क्या हो गया? अरे हमरे ऊपर बाबा के भभूति आजकल काम नहीं कर रहे, हम दुई बार पीटे जा चुके हैं वही चक्कर में यहाँ। भभूति? कौन से बाबा की? बाबा रजनीगंधा हमका भभूति दीन है, लेकिन वह काम नहीं कर रही है। बाबा कह रहे हैं काम करे के चाहिए। पहले 23 रुपए के लेन, फिर अब 73 रुपए के ले रहन, नहीं काम कर रही है। हम चलो अच्छा पूरी बात बता रहे हैं। एक बहुते लंबी यात्रा तय करके हम रजनीगंधा बाबा हियाँ पहुँचेन। बाबा जी की जय, बाबा जी की जय, बाबा जी की जय, जय बाबा जी की जय, बाबा जी की जय, बाबा जी की जय, बाबा, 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 बाबा रजनीगंधा बाबा जी की जय। बाबा जी प्रणाम। खेलो कूदो बच्चा, खेलो कूदो। सुने हैं तुम कम्मो को I love you बोल लिए थे बे? हाँ बाबा जी, लेकिन आपको कैसे पता? बाबा त्रिकालदर्शी हैं बच्चा, बाबा को सब पता है। तुम साले बहुत हरामखोर आदमी निकले। सब लोग कहते मंगतुआ बड़ा सीधा आदमी, तुम जाके उसकी बुआ को। कौनी कम्मो बाबा? अरे रज्जो की फूफू कम्मो, तुम उसको I love you बोल दे, हैं? अरे बाबा, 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 बाबा। बाबा, भभूति पिछली बार ले गए रहन, काम नहीं करिस। कौन सी भभूति ले गए थे? कौन से नंबर की? कितने रुपए जमा किए थे? 23 रुपया वाली भभूति ले गए रहन बाबा। अच्छा, 23 रुपया में तुमको हेमा मालिनी चाहिए? जाओ, 73 रुपया वाली लेके आओ भभूति, काउंटर से ले लो भभूति पूरी, हाँ, वो काम करेगी। तो बाबा, वो 73 वाली भभूति काम कर जी का? और क्या, बिल्कुल काम करेगी वो भभूति। और सुनो, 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 सुनो। हाँ बाबा, का बाबा? रज्जो की फूफू के आसपास मत देख पड़ना, उससे दूर रहना। अबे उसको हम प्रपोज नहीं कर पाए, तुम क्या करोगे बे? चुप, भागो। ठीक बाबा, ठीक, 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 ठीक। फिर से लइके बाबा के भभूत हम खीसे काढ़ के दौड़ पड़ेन। अब के हम पीटे जइबे ना, यू सोच के घर की ओर गएन। सरकारी बम बम मुँह धोएन और मुहिमा पाउडर पोत लेहेन। अब तो हम नीक लगबे करब, का का कहे के जो सब सोच लेहेन। चुप्पे ऊके घर मा झाँकेन, पर रज्जो हमका दिखी नहीं। चुप्पे ऊके घर मा झाँकेन, पर रज्जो हमका दिखी नहीं। हम गएन तो की परतिउ कैसी, पर हुआँ भी हमका मिली नहीं। फिर मिली मोहल्लक चाची हमका, जिनसे परपंच बटोरी जाते हवय, और नहीं तो बतइन नहाय हमका कि रज्जो की पिपरमिंट पेरी जाते हवय। हम लेलहाय टंकी प दौड़ परेन, परपंचिन चाची चौंक रही। हम पहुँच के देखेन टंकी पर रज्जो भटिया मा ईंधन झोंक रही। हम पहुँच के देखेन टंकी पर रज्जो भटिया मा ईंधन झोंक रही। बिसलेटरी प्योतल दुई अंगुरा टिलेठी जंगरा सब धरा रहै। तब तक देखेन वही बगले मा उका भाई भी खड़ा रहै। हम झट से बिरवक आड़े हुई गेन। हम झट से बिरवक आड़े हुई गेन, बच गेन नए आफत आए परी। और तब तक वही बगले में यहाँ रज्जो की अम्मा दिखाए परी। हमार रोआवा रोआवा काँप गवा, जो भीतरे भीतर डेराए गवा, ऊकी अम्मा की गारी डंडा, और जब बेलना याद आए गवा। भले न देखिन हुई हमका, हम आपन जान बचा लेहेन और बिरवा से पुरबे वाली बगियम हम आपन पाँव दौरा देहेन। हम भाग के पहुँचन बगिया मा, हम भाग के पहुँचन बगिया मा, तो हमरी आँखी चौंधाए परी और एक कौनो आदमी साथे रज्जो की फूफू दिखाए परी। महुआ के बिरवा के नीचे, महुआ के बिरवा के नीचे उ दुनहु बैठ के गप्पे छानत रहें। कबहू फूफू मुस्काए परें तो कबहू दुनहु खीसे काढ़त रहें। फिर फूफू हमका देख परी, तिलमिलाए के झट से खड़ी भई, और जब हमका कड़ौरे की याद आई तो हमरी आँखी बड़ी भई। फिर फूफू हुई आदमी से बोली, फिर फूफू हुई आदमी से बोली, "यू वह या जो मुँह खोलिस रहे, और ए पुत्तन, यू वह लौंडा आही जो हमका उस दिन I love you बोलिस रहे।" मुश्किल से पाँच कदम पर हम पिपरे के नीचे खड़े रहन और तीन तरफ की आफत के बिच्चा मा आज हम घिरे रहन। फिर तब तक हमरे ध्यान आई बाबा की भभूति फाँक लेहन। फिर तब तक हमरे ध्यान आई बाबा की भभूति फाँक लेहन और कौनी कैसी पुत्तन का फेंकब, वा जगह तक हम झाँक लेहन। जैसे पुत्तन हमरे कूदे, हम पुत्तन पहिया कूद परेन, लेकिन ऊके एक घूंसा मा हम लड़े की हिम्मत तूरी देहन। फिर पुत्तन हचकिन हचर हचर और फुफुओ हाथ साफ करिन और काने की सीटी बाज गई, अतने तगड़े कंटाप धरिन। वो आदमी जैसे हरहा होइगा, हम बचे क उम्मीद जब छोड़ देहन, तो पुत्तन के पावन मा हम फूफा कहि के लोटि परेन। फूफा सुन के ऊ खुश होइगा। वो फुफुओ जैसे शरमाए परी और हम रेंग के ऐसे भाग परेन कि हमार परछाई तक न दिखाए परी।